पकड़िए के नीचे बैठे जुम्मन मले तमाकू खात रहे और 50,000 कमात है हमार लड़का, लंबी चौड़ी बतुआत रहे। और ठोंक तमाकू लल्लू चच्चा हाथ आगे बढ़ाए दिहिन, और यह साइत तो जुम्मन के 54 है भइया, हँस के सबसे बताए दिहिन। और शरमाते जुम्मन बोले सबसे, लड़का 50,000 कमाए लेत है, 20,000 खर्च होइ जात है, 30,000 हमरे खाता पर लगाए देत है। लल्लू चच्चा बोले, जुम्मन भइया, पैसा से तो तोहार बैंक होई गरुआत, और तोहरे तो कोनो खर्च नाई है, करतेउ खर्च तो देखात। अब जुम्मन बोले, तूका सबका का पता, अब की घर कुरिया ठीक करावा है, खेत धरा रहा सब गिरई हमार, अब की ऊका हम छोड़वावा है। और दुलहिन हमार बीमार हैं तो दवाई उनके रोज कराइत है, हमहूँ तो अब कुछ करित नाई है, वही पैसवा में से तो खाइत है। यह मेर महंगाई है चच्चा, पैसा सब होइ जात है खर्च, अब तूसे सबसे का बताई कस चलत है हमार गर्ज। यहर सबसे बतुआत रहे जुम्मन की तौले फोन उनके बाहर बाज गवा और जल्दी जल्दी निकार के देखिन मोबाइल की फोन कीके आई गवा। जल्दी से फोन काट के लगाइन काने म और जुम्मन हल्लो हल्लो करे लागे और आवाज साफ आवे खातिर जुम्मन जोर जोर से चले लागे। बाहर से गुड आफ्टरनून कह के एक मैडम जुम्मन का बड़े प्यार से बताइस, एटीएम काल तोहार बंद होइ जाई, जुम्मन का डेरवाइस। अब ज्यादा पढ़े लिखे नाय रहे जुम्मन, ई सुनते जुर्त घबराए गए और अतनी तेज चलत रहे कि द्वारे अपने आइ गए। जुम्मन बोले, तो का करी बहिन जी? मैडम बोली, तनिको ना तू घबराओ, हम एटीएम ठीक कइ देबे तोहार, तू एटीएम के ऊपर लिखा वाला नंबर हमें बताओ। अब जुम्मन जल्दी जल्दी अलमारी से एटीएम लिहिन उठाए, एटीएम के आगे पीछे वाला नंबर फोने पर मैडम का दिहिन बताए। मैडम वहर से बोली, thank you, देखो मैसेज मा एक ओटीपी आवा है और बताओ जल्दी से ऊ ओटीपी हमका, आज हम तोहार बिगड़ा काम बनावा है। और खुश होइ गए जुम्मन जुरते ओटीपी उका बताए दिहिन। और ऊ हँस के बोली, thank you, thank you, कटा फोन, जुम्मन जुरते मुस्कियाए दिहिन। राहत के सांस लिहिन जुम्मन और खटिया पर बैठ गए। सोचिन मन मा काम बन गवा और धीरे से लेट गए। जैसे लेटे जुम्मन खटिया पर और तकिया मूड़े के नीचे खसकाइन और टन टन एक साथ हम दुई मैसेज हुए अपने मोबाइल पर पाइन। और खोल के देखिन जुम्मन मैसेज अंग्रेजी मा, कुछ समझ नाई पाइन और लइगे मोबाइल बाहर निकर के झुर्रा के लड़िका का देखाइन। और देख के मैसेज बोला लड़िका, 24-24 हजार दुई चक्कर कटा है, तोरे खाता में से पूरे चच्चा रुपया 48,000 घटा है। अतना सुनते जुम्मन जुरते गए काँप, अतना सुनते जुम्मन जुरते गए काँप, दिमाग गवा उनके चकराए, लोट गवा उनके सीने पर साँप। और दिहे रहे जुम्मन के पसीना अंगौछा से वहीं पोंछे रहे। अब दिहे रहे जुम्मन के पसीना अंगौछा से वहीं पोंछे रहे, कैसे धोखा खाई गेन हम, अपने मन मा वहीं सोचे रहे। सुन पाइन जुम्मन के दुलहिन जोर जोर से रोवे लागी, पता नाई कीका कीका रोए रोए के कोसे लागी। फैल गए बात गाँव भरे मा, गाँव भरे के मनई भीड़ लगाए लिहिन। चुन्नू जुरते फोन मिलाए के जुम्मन के लड़िका से बताए दिहिन। और जुरते जुम्मन के लड़िका जुम्मन ठिर फोन मिलाइस और भाग के पहुँचो बैंक के कइहाँ, जुम्मन का समझाइस। जुरते जुम्मन बैंक का भागे, साथे एक आदमी बलाइन और पहुँचे बैंक मैनेजर से सारा मामला अपन बताइन। मैनेजर साहब बोले, घबराओ न जुम्मन, थाने जाए के तुरंत रिपोर्ट लिखाओ और बैंक कब्बो फोन से कुछ नाई पूछत है अपने खातेदारन से, अपन ओटीपी, पिन, एटीएम नंबर कब्बो कोई से ना बताओ, कब्बो कोई से ना बताओ। तो दोस्तों, ये थी जागरूकता पर छोटी सी कविता। अगर आप लोगों को पसंद आई हो तो दूसरों को भी आप लोग जागरूक करें। अगली मुलाकात होगी किसी अगली कविता।